आज करवा चौथ हमरी पतोहिया का पहिला करवा चौथ अब की पारी रहा। पतोहिया का अपन जौन है, जाई हम सामान वामान आने लइ जाए, कहि देई साफ सफाई कइ डारे। पतोहिया, पतोहिया रे! हाँ सासू अम्मा, बस उठि गएन, बस अउते रहेन तोहरे लगे। अच्छा, अच्छा पतोहिया। अरे पतोहिया, अब की तोर पहिला करवा चौथ है हमरे घर मा। हाँ सासू अम्मा, पहिला करवा चौथ है। काली जौन है कि हमरे बप्पा से बात भय रहे, अम्मा से, तो कहती रही अम्मा कि हम सामान वामान करवा चौथ के लोटिया ओटिया सब भेजवाए देबे, साड़ी धोती जौन जौन भेजवावे के चाही, तो बप्पा अउते होइहैं बस। अरे काहे परेशान करी, हम हियाँ से लइ आइत ना मार्केट से, लेकिन अब पहिला करवा चौथ कहिया तो जौन है कि नैहरेन से आवत है, अपन लोटिया ओटिया करवा रवा दीन जात है ना, नहीं तो परेशान करे कौनो जरूरत नहीं। बेचारे परेशान बूढ़ी बुढ़वा तोर महतारी बाप, हम नहीं चाहित कि बेचारे परेशान होएँ। नहीं सासू अम्मा, जौन रसम रिवाज आए, जौन लेन देन है, उ तो करइन का परी ना सासू अम्मा। चलो ठीक है, फिर बप्पा अउते हैं तुम्हारी लइके सर सामान, शौक सिंगार हैं तेन, तो फिर कौनो बात ही नहीं ना। अच्छा ठीक सासू अम्मा, बस हम खाना बनाई देई तुमका सबका, चाह पानी नाश्ता कराई देई, तो फिर हम लीप पोती डारी। हाँ पतोहिया, लीप पोती डार, पहिले चाह बनाइ के दइ दिया, कुल्ला पी लेई। ठीक है सासू अम्मा, हम लइके आइत है। कहाँ गई रहे बिटिया? अरे अम्मा, गएन ना अपनी सहेली से मिले, काल कॉलेज जाए का है ना, तब गएन ना पूछे कि जौन है कि फाइल वाइल सबमिट करे का है। बिट्टी, नाश्ता में का खइहो? चाह पराठा बनाए देई? नानी के लड़िका ही, हमई खातिन चाह पराठा बनइहो? अरे बनवाइन कहा तो ब्रेड पकौड़ा बनाई दिया, समोसा बनाई दिया, हैं? आलू का पकौड़ा बनाई दिया। ये कही भी ती बात करत रे, तो नई नौधा भौजी आई है बहिन, एक्का महीना नहीं भई के बियाहे के बिचारी का, हैं? भौजी से भी तो बात करी जात है, अकेल तोर भौजी है। अरे सासू अम्मा, कौनो बात नहीं, नंदरानी आई। अच्छा ठीक है, बताओ, ब्रेड पकौड़ा बनाई देई, का बनाई देई? कहा तो है तीन तीन फरमाइश करा है। अरे बिट्टी, आज उनका करवा चौथ बरत है तोरे भौजी कहिया, अत्ता काम ना करवा वैसे, सिंपल प्लेन कुछ बनवाई ले, आएगी मैगी खाई ले, नहीं चाह पराठा बनवाई ले। हमका ब्रेड पकौड़ा बनाई दिया, आलू पकौड़ा बनाई दिया, दुइ ठई खाई ले आबे। कौनो बात नहीं सासू अम्मा, बरते हन तो का बा, हम सब काम कई ले आबे, बिट्टी का जौन जौन खाए का मन बनाई दे आबे। बस यही बातन में एके हमका संगीतिया गुस्सा लागत है। ई आपन हंस कहू सोचत नहीं, वह परारी बिटिया है, बिचारी बरते है, हैं? काल के तुमहू ससुरे जइयो, तुम्हारी नंद ही तना करिहैं, तुमका नीक लागी? हमार नंद करिहैं तो हम वैसे बतलाई ले आबे। अच्छा जाए तो सासू अम्मा, उनका हल्ला ना करो, बिट्टी कहीं हम बनाए ले जाए, हम अकेली तो नंद है बिचारी। नानी, ज्यादा ना उड़ी उड़ी ना फिरो, काल का तुमहू का ससुरे जाए कहिया हवे, ई भी तो केहू का परेशान नहीं करा जात। काल का ससुरे जाए के तुमहू कहिया यही तना तुम्हरे साथे होई, हैं? तो परेशान ना होइहो तुम, भूखे बरते बिचारी इतना फरमाइश कर दिया, वही के खाना दाना बनावे का। अम्मा तुम चुप्पे रहा, तुमहिन ना खोपड़ी पहिया पतोहिया का अपने चढ़ाई लिया हो, चढ़ाई लिया हो तो एक दिन बैठ के रोइहो। अबहिन नई नौधा शादी भे, थोड़ा इनका टाइट लिहा रहा। समधिनी हो, ओ समधिनी। आइ गए समधी जी, आओ बैठा आए। अबहिन पतोहिया बतौते रही कि बप्पा हमारी आई हैं। हाँ समधिनी, कानी बात भई रहे बिटिया से, तब करवा भेजवावे का रहे, तो इनकी अम्मा भेजवाइन, कहीं दया हमारी बिटिया के पहिले करवा ही, पहिल पहिलवार के। हाँ भाई, रीति रिवाज के हिसाब से तो पहिले करवा नैहरन से आवे का चाहत ही। आ बैठा हुआ समधी जी, आओ, अब पानी पत्ता मंगाई था तुम्हरी बिटिया से। अरे समधिनी, हम करवा कौना दूसरी बिटिया खिया जाए के हमका त्योहारी लइके, तो का है ना कि जौन है पानी पत्ता हम ना पीबे बे, बिटिया कहिया कहि दियो कि अपन यही में यहाँ साड़ी कपड़ा है, शौक सिंगार का सामान है, मिठाई सिठाई है, सब अपन यही करवा हवे, जौन तांबे के लोटिया है, सब चीज है यही। अरे बैठा समधी, पतोहिया हमार चाह बनावत है, पी लिहा तो जाए। अपने बिटिया के हाथे कत्ते दिन बाद आए चाह ना पी हम। अच्छा चलो, इतना कहतू है तो फिर बैठिन जाइत है। और बता समधी जी, समधिन हमार ठीक है? हाँ हाँ, सब बढ़िया समधिनी, बहुत बढ़िया, सब बढ़िया। आप लोगन की दुआ से सब कुछ अच्छा चल रहा है। बिट्टी, जा भौजी से कह दे जा, तोर बप्पा आए हैं, जा पानी वानी लाया, चाहवा बनवाए ला, जा। अरे घोराए नहीं सकत तू भौजी का। देखत ही का बिट्टी का हमारी, कहू के सामने बेइज्जती कराए दिया, कहा नहीं मानत। जा माँ बिटिया, हम बच्चे हमार नीकी दुलारी फुलारी बिटिया, जा चली जा। बिटिया हमार अकेले है, जनता है समधी जी, तो थोड़ा लाडली हवे घर का। अब का समधिनी, बिटिया अकेली है, अब तुम्हार पतवा है, अपन सेवा पानी करी, अपन नंद का भाई नंद भौजे मिलके रही हैं। का भा बिट्टी, लौटी काहे आई? अउती भौजी पानी लेके। बप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, आओ। हले बप्पा, चाह पी लियो। बड़ी बियान लगाए दिया मैया, सबेरवा से ओनाई थई। अरे बिटिया, जनतो है खेते में काम धंधा रहा तो बच्चा, तो बियार होई गई। तुम्हारी अम्मा तो कालिन सामान अमान लाए के पैक करके बैग में भर दीहिस रहा है। हमहिन काम में बच्चा दियार होई गई। अब से बुलावा करी तो जल्दी आवा करो। हाँ, नहीं तो सबेरवा से ओनाई था, माँ बप्पा कहीं आई, कहीं आई, रास्ता लखी था। कौनो बात नहीं बच्चा, तुमका कौनो दुख तकलीफ थोड़े, तुम्हार सास तुम्हारी महतारिन समान तो है, तुम्हार नंद तुम्हारे बहिन समान छोटी। अउरी दई से अच्छा ध्यान रखबे, जल्दी अउबे बच्चा। ठीक है बप्पा, अउरी दई आयो तो अम्मा का लइके आयो, अम्मा का देखे का मन करत है मिले का। अरे पतोहिया, आजकल वीडियो कॉलिंग चला है, हाँ, वही मा देख लियो समधिन कहिया, अपन मिल भेंटाई लीन करो। अरे सासू अम्मा, सामने देखे के बात अलग रहत है। हाँ, वो तो हइये, सही बात है, बिटियन का दुख दर्द हम समझित है। समधी जी, अच्छा चाह पी लियो। हमार बिटिया बढ़िया अदरक का चाह बनावत है अच्छी से, बहुत याद करित अपने बिटिया का हाथे का चाह। अउ का, हमार पतोहिया चाह बहुत अच्छी बनावत है। अच्छा बिटिया, चाह तो हम पी भयन, अब हमका चलइ दियो। और यही बेगे मइहाँ साड़ी है, और जौन है कि करवा है, शौक सिंगार का सब सामान है, मिठाई है, एक तुम्हारे सास के साड़ी, एक तुम्हारी साड़ी है, ठीक है, सब सर सामान है, चूड़ी तरकी है, अपन लइ लिहो, करवा पूंजे अच्छे से। और जौन ना आवे, अपनी सास अम्मा से पूछ लिहो, अपनी महतारी से पूछ लिहो फोन करके। अरे समधी, काहे टेंशन लियात ह? हम महतारिन जैसे हन, हम सब कुछ बतौबे ना अपनी पतोहिया का। यही के तुम टेंशन ना लियो बप्पा, हमार सासू अम्मा बहुत अच्छी हैं। यह शब्द अपनी बिटिया का मुँह से सुन के आज एकदम दिल आज भर आवा। कौनो बिटिया कबो यह नहीं कहत कि हमार सास बहुत अच्छी, लेकिन हमार बिटिया कहि दीस कि हमार सास बहुत अच्छी, समझो एकदम मन एकदम खुश होइगा कि हमार बिटिया एकदम खुश है ई घर मा। अरे समधी जी, जैसे तोहार बिटिया, जैसे हमारी बिटिया, पतोहिया कहिया अगर बिटिया समान राखा तो बिटिया बन के न रहा, काहे पतोहिया वाला रिश्ता रहा है, हमार महतारी बिटिया का जैसा रिश्ता है समधिन। आप टेंशन न लियो, बहुत अच्छे से हम तुम्हारी बिटिया का ख्याल रखित है, राखित, वहाँ हमार ख्याल रखत है, टेम टेम पर समय समय खाना पानी बनावत है, अच्छे से रहत है, कौनो दुख तकलीफ जब वो हमका न दे तो हम वही का काहे देबे? नहीं समधिन, आप जैसी समधिन पाई के हमारो दिल एकदम खुश होइगा कि हमार बिटिया एकदम सही जगह पर यहाँ, सही जौन है घर मा यहाँ बेहेन हम। अच्छा चला दी बिटिया, चली बिटिया, ठीक है, करवा चौथ होइ जइहैं तो फिर देखा जाई, बीच मा यहाँ अपन पठाई दिया भाई, अपन तोहरे भैया वैया का लइ जइहैं, आनी लइ जइहैं। रा न बिटिया, काहे रोतू, तुमका कौनो दुख तकलीफ थोड़े है? हे बप्पा, दुख तकलीफ तो नहीं, लेकिन बप्पा, याद तो आवत है अम्मा के, तोहारी भैया के, भौजी के, सबके। हाँ बिटिया, हम जानित है याद काहे ना आवत होई। जा अच्छा बप्पा, तुमका टेम होइहै नहीं तो फिर। ठीक है बिटिया, अच्छा हम चलित है। अच्छा समधिन, राम राम। राम राम समधी जी, रोआओ ना, अच्छे से जाओ। का करी समधिन, बिटिया वाले आहिन, रोवाई तो छूटत ही है। चलित बिटिया, ध्यान रखियो, अपनी सास का सेवा करियो, नंद का सेवा करियो, हैं, दामाद बाबू का सेवा करियो, कबो शिकायत का मौका ना दिहो। ठीक है बप्पा। बेचारा कतने बढ़िया है, कतनी अच्छी शिक्षा अपने बिटिया का दिहिन, संस्कार सिखाइन, तब हमार पतोहिया लाखों में एक है। जाओ, जाओ, जौन है पतोहिया, जाओ, सामान अमान देखो, बेगे मा है, ले जा सामान। हले, ले जा अपन साड़ी कपड़ा लत्ता, अपन धरो जाए, अपन संझा का यहाँ पहिरी ओढ़ के तैयार होइ जाए। अरे जा, बप्पा चले गए, याद न करो, अइहैं बीच मा यहाँ कौनो रोज भैया वैया तोहार तो पठाई दिया, जाओ। ठीक है सासू अम्मा, करवा चौथ होइ जाए तो हमका भेजाई दिहा, बहुत याद आवत अम्मा बप्पा हुनकई। हाँ, हाँ, भेजाई देबे, काहे नहीं भेजाई देबे, जाओ। हाँ, काहे नहीं भेजाई दिया हो? नैहरे में रहे खातिन तो इनका बियाह भवा, ससुर में रहे खातिन थोड़े भवा, जाए के वहाँ बैठे जाए, उनका काम धंधा न करे के पड़ी। का रे संगीतिया, जब हो जब बिलख बोल बोला करत है, कब तो अपनी भौजी के साथे नीक व्यवहार कर लीन कर। यही तन की नंद तोहरे को मिली है, तोहरी तन की, तो तोहरे समझ में आई। जा पतोहिया, जा, एकी बातन में ना आवा कर, जा। लीप पोती डारो, अपन घर में खाना वाना बनाई डारो अच्छे से, फिर तैयार होइ जाए संझा ले। ठीक है सासू अम्मा। तुम नानी ना अपन जबान ज्यादा ना चलावा करब कतनी जैसे। बिटिया है तो बिटिया बन के रहो। संझा तई फरा वरा बनाई तोहारी भौजी, अब बनवाई लियो वही के साथे, ई नहीं कि घर वही घर घरन घरन घरवा ना दियो। फरा नहीं तो फरी बनवाउबै, बनावे दे का बनावे खोए, काम धंधा करवाई, अकेली नंद हन तम काम नहीं तो झाम करवाउबै। जब तक नैहरे हन, जब तक बियाह नहीं भा, जब तक जौन है कि ऐसे मौज कर लई, बियाह होइ जाए तो अपने ससुरे करब जाए, हियाँ न बनाए केहू का खवाउबै हम। तो जइहे ना तो लाठिन से पीटी जइहे तो तोइका समझ में आई। आज करवा चौथी मइहाँ अपनी दुलहिनी की यह गिफ्ट दियावे खुश होइ जइहें। पहली पहली बार हमार दुलहिन करवा चौथ रही रही हमरे लिए, तो गिफ्ट तो बनता ही है। वो नाती होइहें, फरा वरा बनाए लाग होइहें हमरे घरे। जाई जल्दी से अपनी दुलहिन के हेल्प करवाए लई जाए, काहे कि हमार बहिनीवा तो कुछ करत नहीं ना। अबे न देखाउबै या गिफ्ट, संझा का देखाउबै, वही लग्गे करवा चौथ जब पूंजिहैं तो वही लग्गे जब हाथे में पकड़उबै तो देखिहैं, खुश होइ जइहैं। आज हमार बेटवा का जानी कहाँ रहि गया, अब तक तो आए जाए के चाह रही ड्यूटी पर से। गए हुए बजारे अपनी मेहरिया खातिन सामान लियाए। अरे तो बच्ची ले आए ना, पहिल पहिल करवा चौथ ही आए हमरे पतोहिया का, तब ठीक है तो हमार बेटवा लइके आए गिफ्ट विफ्ट दिए खातिन। तोर काहे पेट पिरात हरी? वही दिया खवाए गए तुम्हारे बेटवा। का भैया आज बड़ी बियार कर दिहे? का लाए भैया थैला मा? अरे कुछ नहीं अम्मा, संझा करवा चौथी के समय हम कहेन कुछ दइ दिया भाई, पहिल पहिल करवा चौथी आई है हमारी दुलहिन का। तुमसे कही तो नहीं रहेन अम्मा कि गए हुइहैं बजारे कुछ लिए। अब हम कुछ मंगाई, बहिनीवा खातिर ना जुरतई, महतारी कुछ मंगावते तो ना जुरतई। का न जुरतै बहिनी, जौन जौन मंगउतू बिट्टी, सब चीज लाए लाए दई थे तुमका, कौनो चीज के कमी नहीं राखी, तबहीं न बीत के बोल बोलतू है। अरे आज तुम्हार भौजाई पहिल पहिल करवा चौथ है, तो वही के खातिर लाए के दई दियावे तो का होइ जाई? अबहिन हम तोहिका अबहिन थप्पड़ थप्पड़ मारे चाही, जान लिया बिट्टी, हाँ। तो ज्यादा सर पर चली, ज्यादा सबेरन से पक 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 लगाए। इके जलन वाली भावना इके भीतरे बहुत घुसी है। सब चीज तो लाए लाए दिया था हमारे बेटवा तोहिका, का नहीं लाए के दिया बता? हैं? हाँ, तोरी भौजी के लाई तो का होइ जाए, वो बरती है सबेरन से, पहिल करवा चौथ है, गिपट इपट दिए का चाही, हैं? पक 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 लगाए हैं। जा बेटवा जा, भीतरे लइके धर जाए, इके सामने ना धरी जुल्फा ही के, हाँ, नहीं खोल खाल के देखी लई, इका भरोसा नहीं करना। हाँ, हाँ, बोल लिया महतारिया, बोल लिया, पतोहिया के सामने बिटिया कहाँ नजर आई तुमका? देख ले रे अम्मा, कब्बो कौनो चीज जैसन फोन करी, "भैया यह मंगावे के हमका, यह खाए का, वह खाए का है, यह पहिरे ओढ़े का है", सूट पर सूट, जींस टॉप, सब चीज हिका देवाई थे। आज अपनी दुलहिनी के तई ले आएन तो एके आँखिन में खून होइगा। अरे बेटवा, इका कहाँ दे, बड़ी दुख हुआ है। अरे जा बेटा जा, भीतरे धर जे जा, यह बड़ी दुख हुआ है। एके आँखी में खून तो होइन जात है। ई नानी कहबी त यह ससुरिया में बसर करी, जब नैहरे में ये हाल है यह के। अरे बहिनिया, तुम अच्छे से रहा, तुमका कौन कमी हम पंचे करी था? अकेली हमारी बहिनी है, हैं? काहे कही है ये बीती बढ़िया भौजाई के साथे मिलजुल के रहा हो। तुम्हारी नई नई भौजाई आई, तुमका तो अच्छे से मिलजुल के रहे के चाहिए, वही के साथे काम धंधा करवावे का चाहिए। काम नहीं तो धंधा करवाई, सबेरन से कही जा लिपाई पोताई ले जा, बिट्टी फरा बनवाई ले जाए, कुछू करवाई ले जाए, तो हम कुछुओ नहीं करवावत, कुछुओ। ठाड़ी लाठिन पीटी जइहें ससुरे माऊ का। अइहें हियाँ गाना गइहें तो हियाँ से हम पिटबई इनका। ससुरे जाए के बाद हियाँ रहे थोड़े दियाबे। जब तक ऐसे मौज कर लियो, कर लियो हियाँ नैहरिया में। महतरिया तुम ज्यादा ना बोला ना करो। कबा तो अच्छे से रहा कर बहिनीवा, खुश रहा कर, हैं? पहिले तो अकेले रहत रही तो खुश रहत रही, जब से जौने दिन से क्या भौजाई ये घर में कदम रखी, वही दिन से क्या मुँह बना रहा था। कतना बिचारी काम धंधा करे, सबेरन से कत्ता खाना दाना बनावे, सब कुछ करे, एक एक कपड़ा लत्ता छांटे, पिरेस करे, तब ये जाके कॉलेज पहिर के जात, लेकिन तब ये खुश नहीं रहत अपनी भौजाई से। अरे बेटा, ये खुश रहे चाहे ना रहे, हम तो खुश रही तोरी दुलहिन से। काहे कहिया तो परेशान है, जा ड्यूटी पर से आवा, हाथ गोड़ धोए, खाना पीना खा जाए। ठीक है अम्मा, हम जाइत है। चढ़ाए रहा अपने बेटवा पतोह कहिया खोपड़ी पर, एक दिन ना तुम्हारे सर पर हवारा भुजिहैं। तो ज्यादा ना दादी अम्मा ना बना कर, छोटी बहिनिया छोटी बन के रहू। का जानी कहाँ हमरे वीर रहि गए, अबे तक का आया नहीं ना। आवते तो भला दिखाई था, हम कहीं बीती लागी था। हम चाही तो आज करवा चौथ यही सबसे पहिले वही हमका देखाई। आई तो गए। अरे शीतल, आज बड़ी खूबसूरत लग रही हो, लेकिन बस एक ही कमी है। कौनी कमी है? सब कुछ तो पहिरा वाड़ा है, सब सारा गहना जेवर पहिरा, चूड़ी तरकी पहिरा, कमरबंद पहिरा, साड़ी धोती पहिरा। अरे बस थोड़ा जौन है ना घूंघट कर लिए तो और अच्छी लागे, सर पर से पल्लू। अरे हम कहा भीतरे हियाँ को है, तुमका देखावे खातिर तो हम ऐसे खड़ी हैं तैयार। बस ई चंदा मामा निखरे वाले, हम कहन पूजा पाठ करा जाए जौन है कि पहिले तुमसे मिल लई। हम कहन सबसे पहिले आज तुमहिन दर्शन करो, ठीक लागित ना? अच्छा सर पर से पल्लू करे लई था। अब लागी रही ना एकदम लल्लन टाप हमारी दुलहिन की तरह, नई नवेली दुलहिन लागी रही एकदम। चलो अच्छा ठीक है, तुमका पसंद आए ना? चलो फिर जौन है सब सामान लेके चली, अच्छा ते पहिया पूजा पाठ कई ले चले। अच्छा ठीक है, वो सब खाना दाना बना के धर दी है सबकी तई। हाँ, खाना बनायन है, पूड़ी बनायन है, छोला बनायन है, फरा बनायन है, कचौड़ी बनाए लीना है, मीठे में खीर बनाए लीना है, जेका जौन खाए खोए खाई। अत्ता सब कुछ बनाए डारियो। हमारी अम्मा तो खाली करवा चौथ में यहाँ फरे बनावत रही। अरे, हमें हुआँ नैहरे में यहाँ बनत है सब चीज, फरो बनत है, और खाना दाना पूड़ी पर पकवान बनत है। केहू फरा खात है, केहू कम खात है, केहू ज्यादा खात है, केहू पेट भर के नहीं खात तो खानो खाई लिए। अच्छा, अच्छा, तब चलो ठीक। अच्छा, अबकी पहली बार हम पंचे खाना खाबे करवा चौथ में। नहीं, हमार महतारी तो दू तीन खाना फरा बनाई देत रहे, वही के हम पंचे पेट भर के खाई लेत रहे। अरे सुनील, बड़ा रोमांस चल रहा आजकल, हैं? अरे चलो अपनी दुलहिन से कह दिया करवा चौथ पूजे चले हमरे साथे। अरे भौजी, कुछो नहीं, बस हमारी दुलहिन तैयार भई तो कहती रही, देखा हम कहीं बीती लागित है, तो हम कहा चलो अच्छी तो लगत होती, सर पर से पल्ला वल्ला ले लिया तो लागो नई नवेली दुलहिन की तरह। चलो जौन है कि छोटका हमारे साथे पूजा चले अटरिया पहिया। हे भौजी, न होता तो हमारी नटरिया पर ना आई जातू, सब जनी अपन साथे पूज लेतू, हमार अटरिया ज्यादा बड़ी है। तब ऐसा ही कर लीन जाए फिर, मंझिला का बोलाई लाई, तुम्हारी नटरिया पहिया पूज लीन जाए। चले तभी छोटका हम सामान वामान लेके आई, चलो अटरिया पहिया फिर अपनी। ठीक है दीदी, तुम चलो, हम आई थे। चलो यार, भौजी तो चली गई। तो चलो फिर हमहू लोग चला जाए ना छत पा, सब जने पूज लीन जाए कंठे, अच्छा लागी दीदी होरी आई जइहैं तो। अच्छा ठीक है, चलो, कौनो हेल्प करवावे के सामान वामान लेके चले के होय, चली ऊपर है। हाँ, थोड़ा लोटिया मइहाँ पानी वानी लेके चले के रहा, उ सर सामान छलनी वालनी हम लिहे चली थे। चलो अच्छा ठीक, आओ फिर जाई हम पानी लोटिया में लइ लइ जाए। चला, हमार हस्बैंड तो चले गए, हमहू चली ऊपर पूंजी लइ चले। हम तो आइ गएन अटरिया पइहाँ, अबे ना छोटका देखानी, मंझिलऊ नहीं देखानी, केउ अउबे नहीं भवा। अरे अउबे करिहैं वही पंचे, तुम पूंजी पांजी लियो। अरे अइसा नहीं नीक लागत, सब जनी अउती हैं तो साथे चंदा मामा मइहाँ जौन है कि गाना वाना गउती हैं तो नीक ही ज्यादा लागत है। अरे आई तो गई छोटका, अब मंझिला का जानी कहाँ का रहि गई। अरे भौजी, मंझिला भौजी पंकज के घरे गई, उनके दुलहिन के साथे पूंजी हैं। तो चलो फिर कौनो बात है, वादा हमसे करे रही, चली गई पंकज खिया। अरे कौनो बात नहीं, जहाँ पूंजा अच्छी बात है। पूंज ले पतोहिया, पूंज ले, कौनो कमी तो नहीं रहि गई? नहीं सासू अम्मा, कौनो कमी नहीं रह गई, सब सर सामान आई गई। आहा, आज हमार पतोहिया कतनी लल्लन टाप लागत है। अरे बूढ़ा काकी, तुम्हार पतोहिया हइये है तनी लल्लन टाप। देखा त भैया, कतनी सुंदर सुंदर साड़ी लाए, सब चीज लाए। अबे हमका कही त हमरी तई ना लौती। पाछे हमरे जैसे कुछ सुलगत है, जरत है, भूनत है। अरे पाछे जौन है कि वहाँ संगीतिया है खड़ी है। वही से तो जलन के खुशबू आवत है। हे भौजी, ज्यादा तुम ना टिकिर टिकिर बोले के जरूरत नहीं तुमका। चल पतोहिया चल, गौना उना चंदा मामा का सुनाई दे, फिर पूजा पाठ कइ ले। ए भैया, भैया। हाँ अम्मा, का है? अरे भैया, जौन दुलहिन का दिया गिपट इपट कहे रहे, लाए कि नहीं? हाँ अम्मा, लावा है। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहाग वाली, चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं सब पा जाऊं रे। घर आजा परदेसी मेरा मीत बुलाए रे। घर आजा परदेसी मेरा मीत बुलाए रे। जय हो करवा चौथ मैया की जय हो करवा चौथ मैया। बस हमरे आदमी का, हमारे परिवार का सुखी रखियो। हमारी उमर लाग जा हमरे आदमी का। हे करवा चौथ मैया, बस कलुआ का बप्पा हमसे कबो गुस्सा ना करे, जित्ते पैसा वैसा मांगा करी, शॉपिंग वॉपिंग करे, बजारे हाटे जाए के सब दइ दीन करे हमका। बस यह वरदान हमका दिहो, और लंबी उमर बनाए रखे हमरे पति के, जौन है कि जब तक हम जी, जब तक हमार पति हमसे बादी तक का जिए। हाँ भगवान, हमार पति न रही तो हम कैसे रहबै? हे करवा चौथ मैया, हमरे बेटवा पतवाह का जोड़ी बनाए रखियो, अमर रखियो हमरे बेटवा पतवाह का जोड़ी। हमार पतवाह नहीं नवेली नान, बड़ी सुंदर मुंदर है। हे करवा चौथ मैया, बस यही तना हर साल, हर साल यही तना अपन कृपा बनाए रखियो, यही तना आपका पूंजी हम। हे करवा चौथ मैया, चंदा मामा यही तना हर जनम मा हमा यही तन के पत्नी मिले। हे करवा चौथ मैया, यही तन के हमा कलुआ क अम्मा हर जनम मा हमका मिले, हमा साथ निभावे। अब का जनी पंचे खाली यही का बुदबुदावा करिहैं कि गिपट इपट दिहैं। जौन भौजी गिपट दिए हम लइ लेबै। हाँ, अब दई तो हमार भैया दिया तो हम देखी का दिया था। दई दे रे बेटवा, काला गिपट इपट दई दे हमरी पतोहिया का। हाँ अम्मा, बा दई था। अरे हमका कुछ ना चाहिए सासू अम्मा, बस ये आप लोग हमेशा हमसे खुश रहो, कबो नाराज ना हुओ, हम आपका हमेशा हरदम खुश करे रही, कौनो शिकायत ना हुए हमसे आपका। अरे ला कलुआ का बप्पा, कुछ गिपट इपट लाए कि नहीं हमरी ताई? अरे देवर बबुआ, तुम का लाया छोटकी की ताई? लायन भौजी, बा देखाई थे। अरे लायन ना कल्लू का अम्मा, हरदई दई तब की न दियावे, देखा दई थे। दई दे रे बेटौना, दई दे, एक साल पर त करवा चौथ ही आवा, दई दे। हले कल्लू का अम्मा, या पर्स लायन तुम्हरी ताई, कहूँ जावा करो बजारे हाटे शॉपिंग वॉपिंग करे तो एका टांग के लइके जावा करो। अरे वाह कल्लू का बप्पा, हम जिंदगी में कबो परस नहीं टांगे ना, बढ़िया परस लाए हमरी ताई। अब बढ़िया झमक झमक जाबे, टोला मोहल्ला वाली देखिहैं कहिहैं पतोहिया एमबीबीए पास हमका लागत। अरे वाह, टांग लीस पतोहिया, बढ़िया लागत रे बड़की। देख लिहो काकी, बढ़िया लागित है। अरे देवर बबुआ, तुमहू गिपट दिया, हमहू तो देख लेई, हमारी देवरानी का गिपट मिलत है। दे दे रे बेटवा। हले, हम तुम्हरी ताई सोने का हार और झुमकी लाए नहीं, अंगूठी है, देखो पसंद आवा। अरे इतना सब खर्चा कुली करे का जरूरत रही, भगवान हाथे पैर से तुमका बनाए रखे, बस सलामत रहो हमेशा। हमका ई सब नहीं चाहत, लेकिन ले आए इतने प्रेम भाव से तो ले लेबे, अच्छा है, बहुत अच्छा है। अरे ले ले पतोहिया, ले ले, बार बार ई मौका नहीं आवत है। दादा रे दादा, सोने का बताओ हार झुमकी। रखा था, इतना महंगा महंगा हार इनका दिए का जरूरत, ई का हम ले आबई? अरे का कहतू बहनिया, तुम्हरी भौजी के ताई लायन है, हैं? तुमका तुम्हरे बियाहे के ताई बनवाए दिया, गढ़ाए दिया सब। ये बिटिया संगीतिया, दई दे, यह उपद्रव हमका नीक नहीं लागत। आज करवा चौथिया, हमरी पतोहिया के ताई गिपट आवा कि तोहरी ताई आवा, तो एका बियाहे में दीन जाई, काहे टेंशन लियात? हमरी ताई इतना महंगा महंगा गिपट नहीं लावत कबो भैया, 400-500 का खाली वह कपड़ा देवाए दिया। जात ही, इका हम लियाबे, हम अपने ससुरे लइके जाबे बियाहे के बाद। ए जी, ए अम्मा, कौनो बात नहीं, जैसे हम, जैसे हमार नंद पहिरे ओढ़े दिया, हमका कौनो टेंशन नहीं ना। हाँ, कौनो बात नहीं, जैसे हम पहिरी, जैसे हमार नंद खुश रहे, अकेले हमार नंद है। आवा मोहिका लइगा तोहिका वहाँ कहावत ही बताओ नंद रानी, ये भी त करे के चाही। ई पाछन से खड़ी सुलगती जरती रही। बतावा त लइके भाग गई।